अरे यार भैया, मेलो 24 के तो बाटे यार, 500 तोसी लइ लेब, 500 और केस लइ लेब। तो एस ना मिले तोका। तो भैया। दोनों जने एक एक कटोरा लइ ले। और वही है बे, बैठ जात पाई जाबे। ए, भीख नहीं मांगे क्या आया, बतावे? तो हमसे का मांगत है, भीख मांगत है? उधार मांगत है, समझे? पैसो जोड़ो कैसे होई बे? ए, पैसो जोड़ो कैसे होई? मेला निचकाता है। चुप रहो बे, अबहीं हम सपने में कहाँ पहुँच गए रहे जानते हैं? कहाँ? आए? कहाँ? दशहरा के मेला में। ए, सारे नहीं की। पैसा न कौड़ी, दशहरा के मेला देखत नहीं है। यही तो देखबे भाई बे सपनवा में हम। जानता है? आए? गाय मेला में ना, साले तोरे बहुत भूख लाग रहा है। अच्छा? हाँ, अब बढ़िया एक दुकान देखा था, जाई दोनों जने बैठ जाई थी। हाँ। हाँ, और एक प्लेट चाउमीन तू खाता, एक प्लेट हम, बर्गर तू खाता, बर्गर हम, टिकिया तू खाता, टिकिया हम। आए, जानता जब पैसे देखो ना, साले नहीं के तू गायब हो जाता हुआँ से। और फिर जब हम जेब टोवत रही थी यार, हमरे लगे एको रुपये ना, अब साले मारबो करत है, मारे के बाद जौन अटे, जौन सब बाहर आते हैं दोनों ना, वो बिनवाए के बहावत है। सही है फिर, ई सपना सही है फिर, कोनो दिक्कत ना है। घंटा सही है। जौन आते सब पतरी दोनों हमइन बहाए हुआ का है। अरे हम चला घरे खा पी के आवे, बर्तन उर्तन माज के उते अपन का आराम से, कौन दिक्कत? भाई हम ये बाने मेलो देख ले है। हम तोहरे साथे मेला ना जब, का पता सही सही कैले हमरे साथे तब। अच्छा, आओ चली जा रिश्तेदारी यार, बड़कऊ भाई। हाँ यार, चला, हम बैठे बैठे उबियात है, चला घूमी नहीं आई कतौ। हाँ, और चली के जन देखा, विदाई मिल जाए तो ओ मेलवा देखे भी ना पैसो हुई जाए। सही कहते बे, फिर हमका दोनों ना बहावे खोई। हाँ। हाँ। आओ चली जाए। चला, हम तो कहते हैं मझलकी बुआ खिए चली जाए। हाँ, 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 चला। और देखा, जब पहले छोटवार रहे, अपने सब जात रहे, विदाई उदाई देती रही हैं। हाँ यार। आओ चली। चला उठा। सुना भौजी हमार, तहर बहिन रंगदार, हमर मनवा के लालसा पुराई दे तू अपन बहिनी। केस भैया, आज तू झाड़ू लगावत है? का सो के है, तुसे उठाई गिरवन खान चलावत है। जानत ना है? ना है, पहचानत ना है ना। बुआ रे कहाँ है? अच्छा, तू छोटकऊ या बड़कऊ? हाँ, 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 हाँ। अच्छा, अरे असल में यार बुआ तोरे धान काटे गए हैं ना? अच्छा। तो बैठबे कि बस ऐसे खड़ा ही रहबे? बैठा तही, बैठा हो। तो कैसे यार आज ऐसे अचानक में चल पड़ा हो? कुछ ना, घूमे टहरे वैसे निकल गया ही। अरे तो यार, एक आठ चिट्ठी उट्ठी लिख के दई दे चाही। अरे यार, अब जमाने नहीं है, कहीं कैसे तोरे लगा ताई पहुँचे। अरे यार, मोबाइलिया बड़काई चलावत है कि नहीं? हाँ। तुम्हें में यार व्हाट्सएप पे टाइप करके भेज दे, चिट्ठी पहुँच गए। अरे यार, टाइपिंग ना आवत ना, तहीं से गलत हो जात हमसे। अच्छा, तू पढ़े में कीचड़ है, पढ़े में सही है बड़कउआ। हाँ, वो पढ़े में बहुत तेज है ना। हाँ। अरे, सीधा हम लिखवा ना सकित। काहे का? अरे यार, पर्सनल चीज रहत है ना, मोबाइलिया तो सही ना रहत। कहो, जब पढ़े ना जानत, पर्सनल चीजिया कैसे चलावे जानत? अरे यार, उतना रहत है यार, उतना आवत है, बस ये लिखे ना आवत। अच्छा, पानी उनी लाई फिर? हाँ, पानी उनी लावा। लेकिन यार, बुआ तोहरे गए हैं यार, ताला बंद कई के यार। चली, नहीं, नहीं, ई तलवा खुला है। हाँ। उ जौने में बिस्कुटवा धरे हैं, उ तलवा बंद है, पेटिया वाला। अच्छा। तो काली चली जा फिर? कहाँ? घरे। ए यार, घरे अब आ, यहाँ दो चार दिन रहा, धान सान हमार कटवाई दे जा। दो चार दिन ना, टाइम ना है ना, मेलो निचकाता है, दो ये दिन है, तीन। अच्छा, दशहरा? हाँ। हाँ, लेकिन यार बड़कऊ, तू यार धान काटे में बहुत तेज है। ना, सब भुला गए। भुलाई गए? हाँ, हाँ। जब पिछली दइया हमरे हंसिया ना लाग रही, फाड़ दे रही। हाँ। तब से भुलाई गए, हंसिया छुईत ना है अब। अच्छा, दरेती से काटा करा ना यार। अरे, लेबड़े हाथे काटित ना, हम दरेती बनी ना इन्हें। तो फिर यार, लेबड़ची वाली दरेतिया हमरे घर आ है। चली, बुआ से मिलिए खेतों में का फिर? अब जैसे समझा भाई, ना फिर अब बैठा आई है, मैं काट के धान। कितनी देरी में आई है? घामो हो गया, आवत होई कहिया। अरे, अब घाम हो गया, लेकिन टाइम, मतलब, बेटाइम भी काटा थी। अच्छा, मनई कीन यहाँ का? देखा भाई, इतना बड़वार नाई ना कि हम मनई के कटाउब तोहरी सब जने खान। अरे यार, नौकरी तो है तगड़ी वाली, बतावा ता। अरे नौकरी है तो छोकरी वह बगली ना तगड़ी वाली। सब खींच लेत है। अच्छा। हाँ। ठीक है, चली जाए फिर हो। हाँ, चलत जाए, पर देखा पहिले जब बुआ हरे के हियाँ आवा जात रहन है। हाँ। और देखा चाहे बुआ हरे के लगे 10, 5 रुपया रहे, पर विदाई देत रही ने। हाँ यार, ई बात तो सही कहा। बात सही कहा था, लेकिन अब देखा जैसे बुआ हरे और सब जे यहाँ आजकल यार खेते बारी चली गए रहत ही, तो जो लौंडा लफेड़ी यहाँ ना, ये बहुत दूसरे किस्म के इंसान है, जो रिश्तेदार घरे आए रहत हैं ना, इसलाई लेत हैं। हाँ, उ तो ठीक है, पर पहिले देखा, बुआ हरे दइ देत रही हैं। हाँ, जोने रहे, 10, 5, 20, 25, 50। सही है, वैसे आजकल के लौंडो सारे ज्यादा लाइक चलते ना है यार। हाँ, ये सही है, आजकल जो जमाना खराब हो गया है। चली जाए फिर? अब कैसे कही, अब चाहे बैठा चाहे चला, नहीं तो फिर रुका, अइहैं तो माठा उठा गोरियां पी ले जाया। हम तो कहते भी आप चली, जो ना धनवा खेतों में का पता बुआ अचरे में बांधे न होए। हाँ, बान्हे हो के जाने। अब देख ले जाए के यार, जाए के विचार है तो जाते ना है। ये भैया, ना इस तरह हमको तो को भेज के धान कटावे हुआ। रहे दावा चली जाए घरे। हाँ, चला। चलते ही घरे न फिर। बड़ा यार जल्दी हड़बुलाई गया। अरे अब चलते ही दो चार घर देख, मतलब काम है ना, दो चार जगह जाए क्या है ना। चला फिर भाई। काम है ना, वजह से भी ना रहे। चलते हैं। अरे रुक बे यार, देखी कुछ हो जेबिया में तो दई दी यार। नहीं रहा दोगे, कोनो जरूरत ना है। गिरी गए यार, हमका लागत जेबिया फाट गया है ना। अरे तनिक बगलिए वाले में देख ले, का पता निकरिन जाए 100-50। ना है यार, जानत ना है, 100-50 ले वो दई दे यार, मेला देखे क्या है यार। चलो ठीक है। चलते हैं भैया फिर अब। जय राम। जा भैया, जय राम। हमका उल्लू बनावे। का बे? हाँ। रिश्तेदारी में तो मिलबो ना है भाई यार, का करा जाए? चला देखा जाए, मिले कतौ। हे रुका, हे रुक, रुक। हे भाई, यहीं आवा। का बा? भैया, पैसो ले यार। किस पैसे? यार, उधार दे देता यार। उधार ना मिले। मेला देखे क्या है? कै दिन में देबे फिर? अरे यार, मेले बादो ले ला तू। इनके बात पे विश्वास ना करे। काहे करे? आय? अबे हमारे 500 लै लिहा, दे ही ना पाया अबे तक। अरे यार, लै लिहा। पैसे ना आए है भाई मेरे पास। अरे यार, दे दे यार। कमा धमा जिन का इनका हम पैसा दे दी। जा, देखो दे, ज्यादा ज्ञान ना पेला, समझे कि नहीं? हाँ, तो ना देब। ना देबे। ए, हट बेटा, हट। आज बैठ के देबे न करबे। का ते भैया? हाँ? इनका ना दे यार, हमका दे देता। तो वो काहे दे दी? अरे यार, हम बढ़िया आदमी है, लौटाई दे 2-4 दिन में। ई बड़कउआ के साले के जिद्द है, जिन बता देते हैं। हम कहा दे 2-4 दिन में जब तोरे पास होइए, चला जाए मेला देखे। नाही यार भैया, दरअसल जानता है। हाँ। अरे यार भैया, मेलो 24 के तो बाटे यार, 500 तोसी ले ले, 500 और केस ले ले। तो एस ना मिले तोका। तो भैया। दोनों जने एक एक कटोरा ले ले। और वही हाईवे बैठ जात पाई जाबे। ए, भीख नहीं मांगे क्या आया बतावे? तो हमसे का मांगत है? भीख मांगत है? उधार मांगत है, समझे? ए छोटकउआ। हाँ, बड़कउआ। वैसे आइडिया बढ़िया है। है, ये तो, ई सब काम तो नवे करब, जाने नहीं। जब तोरे पास 500 रुपये ना मेला देखे, तो हमारा कैसे दे देबे 500? कहाँ से देबे? हम दई देब भैया, विश्वास कर, दई देब। हम ना विश्वास हमका। ई कर्जा खाया यो 50,000 के, अपने घर हम तो ओकर दोनों जने के जानती जैसे है, बस ये रास्ता ना पा। का रे? का बात, तोहन के तो हाथ देखाए के कहत रहेन हे। तू का कहत हा? ये निकला दोनों जने, पैसे ना मिले। आवा चला। कहते जाई फिर से मांग के आई। नहीं रहे दे, चला घरे बाबू से बतावत ही। का? कह दे भीख मांगे हुआ जुगाड़ बनावत रही है। ना बताया यार, छोटकऊ भैया है यार। नहीं, चला आवा, आवा चला। हाँ, लई चलब अगर न बताऊ, बताओ। हाँ, चला ना बताऊ। ठीक है। घर पहुँचा तू।